हट, हट। हट, हट। सारे। हट, हट, हट। कौन लीलगाय है सारे? अरे कौन? बाबू, ए बाबू! कहो हो? क्या पेड़वा पे लटका आटे कटहर? उतरबा? तो नींद आइ गई थे, तू नवा नवा कपड़ा उपड़ा पहने आहो। उतरबा? कहूँ जाता है का तू? हाँ, मामा। हाँ, बताइए। देखा, गिरब तो संभारा। अरे यार, ये तो चढ़ गई, उतरी न पाऊ, कैसे उतरी बे? रुका ला। कहाँ लठिया, कहाँ लठिया से कैसे उतरब हम? फिर? अब पकड़ा ले गिरब तो, हाँ? हाँ। पकड़े बे। थाम, थाम, छोड़ के थाम, हाँ, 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 बस, बस। ए, उतरवा फार लगाए रहे बे। हाँ। हाँ, बस, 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 छोड़, ए, ओ दादा। ला लठिया दे, लठिया, लठिया। का हो? केस नवा नवा कपड़ा पहने आ तू? कहूँ जाता मामा खिया जाता ही। हाँ? मामा खिया। मामा खिया भाई, 2 दिन आए ना, अब मामा खिया जाता, हाँ? मामा खिया का कटहर रखा, हिलावे जाता का सब लोग? के अकेले जाता है कि मम्मी और पापा जाता है तो? मम्मी पापा जात बाटे। मम्मी पापा जाता है? हाँ, उनके दो जने के तो हम जानित है, परदेस से अइहैं तो रिश्तेदारी, या बुआ खिया, या फुफ्फा खिया, या माई खिया, एको दिन हमार सेवा ना के, चश्मा उश्मा मारे है बे। अरे, रहा देते हैं। कहाँ से लाए बे चश्मा? दिल्ली चोर बाजार। दिल्ली चोर बाजार से? पूरा नवा हुआ कपड़ा पहने हैं। का? अच्छा। चोर बाजार से यार। तो अबहिने जाता, हाँ? हाँ। हैं? तुरंत है? हाँ, तुरंत है बहिन। तो हमरे लगा का करे आए रहे? चला घरा रखउबा, केहू चोराए ना लइ जाए घरा। घरा के चोराए लइ जाए? मतलब सामानवा सब। सामानवा? अबहिने जाता तू, हाँ? का बताइए ससुरे, अपना ससुरे बेकार है वहाँ है, हमरे नतियो के सारे बेकार कर देते हैं। हम सोचेन 2-3 दिन आए हैं, अपने नतिया के चुम्मा चुम्मा लेबे ही, आराम से खिलौबे खिलौबे सारे यो, का बताई, चला। चला। ससुरो। और ये अंगौछो, अंगौछो ना रखे है बे? अंगौछा का करे, बुढ़ा खान। बुढ़वा खान? चला सारे जौन सिखाए हैं, वह सिखबा। चला, बताई तू। अरे बाप रे। छोटकू, यार तोरे गाँव चरी बोए रहन इधर, जोन्हरी बोए यही, और तू चला जाता मामा के यहाँ, कै दिन बाद अउबा हो? 10 दिन। 10 दिन बाद? अरे यार, तुम्हें कहा मम्मी पापा का करते हैं? एक कमरा में सोत बा। सोवत हैं? तू तो सरऊ कहे का होगा, तैयार हैं, तुरंते जात ही, हैं? के हमें उल्लू बने का आया है? हुआँ के अमवा रखाए, चला आया लेके हमें। अरे रखा लेंगे। के सब जने रखा जे ससुर, तू तीनों जने जाता मामा के यहाँ रसगुल्ला और छेना खाए, हैं? और हमें अमो न रखा देबा। मैं का बताई, अब चला जाबा, 10 दिन बाद अउबा। रुक, तू रुक जा, उनका दू जने जाए ना देता हो। नहीं, हम जाग बा ना। हाँ, रसगुल्ला पेलब तुहूँ जरूरी है, सरऊ, तू हम चलते हैं। चला, जा। विदाई पगबा सब। हाँ? विदाई पगबा, विदाई। अच्छा, विदाई नहीं जाता, तू हम विदाई ना दीत। चला, चला। 10 रुपया देते हैं। चला, चला, चला। आई गए ना, अब संतुष्टि मिल गए। अब एक काम करा, जानता, हाँ? अरे बाप रे बाप, तू कहाँ बैठी है? यही। तू तो जाता है मामा के यहाँ रसगुल्ला छेना खाए, हाँ? हाँ। तो कब जाबा? आओ चलती सोवे। तू सोवा ना। तू जाओ नहीं, अपने मम्मी और पापा के लगे सोवा, वह सिखाया सोवे, सोवे सिखा, ठीक बा? हाँ, और हम घर रख लेबे, ठीक है? और कब जाबा हमें एकदम बता दिया, यहीं चलते तब लेकर आराम करे। अबे आधा एक घंटा में जाबे। आधा एक घंटा में? चला ठीक है, आधा एक घंटा में जाए, ठीक है। हमें लेकिन जगा के जाए ना, तो केहू आम साम तोड़ ले, फिर गड़बड़ा जाए। और जा, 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 तू जा। हमें सामान हेराक ना चाहिए, गारंटी बात। का ना हेराक चाहिए? सामान, सामान। हाँ बेटवा, सामान ना हेराए। तू का कहा तो ही रुक जा, तू रुक तो ना, ना यार, रुक जा, तू ही रुक जा, उनका जाए दे, उनका दो जने के जाए दे, वो छेना और रसगुल्ला खाइए जिंदगी में। अरे विदाई पगबे लाग देब। तो हम तुम्हें दे देब ना, ही 100 रुपया विदाइया जोन मिले हुआ। नहीं, कपड़े मिले ही ना, जानते ना। जा सारे, जा, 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 भाग, भाग, ना मारब दो लाठी सारे। ये सारे आजकल के लड़कइया ससुरे का आवाज सिखाए दे हैं। सब सारे कमी है महतारी बाप में। बाबा के नाम वहीं चला जाता है मम्मी के साथे। जा सारे, हमें का करे काम, चलते टांग फैला के सोवे आराम से, यही पहुँचब आराम से। हमें सारे चाहे जाए ससुरे, एको ससुरे कहे महिये ना। चला ठीक, आ जा, हमहू चलते सोवे। अरे बाप रे, ओ माय गॉड। दादा जयराम, दादा। का हो? टांग पसारे सोवत या है? का करी, तोहरे खिया चली का? और कैसे बोलते है रे, टांग पसारे सोवत है? पैसा हमार कब देबा? केस पैसा? और जो भुसवा, भुसवा कहाँ? हमें भुसो ना द्या, झगड़ा लड़ाई करा द्या, ऊपर से ऊपर नौटंकी करता, टांग पसारे सोवत है। ओहो, भुसवा के तू पैसा ले, बयाना दे रहे हैं, पैसा ना दे रहे हैं, बयाना ना लौटत बच्ची। तो भुसवा तो ना भरे दा, काहे हम लड़ाइया लड़ा दे हम चुप चुप। तो हम ना लड़ाएन, तू दू जने अपने मरत कटत मरत रहे, कहेन तो एक जने के लैला, तो अपने में जाए के चुम्मी चुम्मा कर दिया, हुआ तो रहू, ठंडा और गरम के बात तो करते। 5000 रुपया हम दे रहे हैं, 2000 वो दे रहे हैं, पहले हमें भरे दे होते तो उनका भरे दे होते। तो कहेन तो तू, हम कहेन तू भर ला, तो वह आए कहे हम इतना देते, तू इतना बोली लगा लगे, बोली लगाया ससुरे अपने, तो तबो तो कहेन भर लिया, तो हम दोनों जने कट मर जाता भूसा में, तो हम का करी? पाइए पैसो दे दे दादा, और कुछ हम भूसा ता ले भाई, तुम्हारा पैसो दे देते, हम चलिए अपने दूसरा कहूँ देखा। पैसा वैसा ना लौटत, बयाना क पैसा आज तक का केहू लौटाया है कि हम ही लौटोबे तुम्हें, हैं? बकवास करती आई है। तुम्हारे देख पाए दादा। पैसवा ना, बाबा जी का घंटा ले आ तू। जानते हैं। का जानते, का जानते, बताओ, का जानते? हमसे रो बयाना ना बुढ़ऊ। ना, का उचरबा तू हमें? उचारब ना, पैसो ना देबा ना। नहीं, ना देब तो हमार का करबा तू? जा दे, अब देखा तो का करी। हाँ, हाँ, तोर जा, जा, तोरे ऐसे का बहुत जने देख लेन, यहीं आए रहे, अब तुम्हें का बताई, ऐसे टांग के, ऐसे उठा के फेंक देन गड़े में। हाँ, वो तो हम देखे थे। हाँ, का देखबा? जहाँ पता लागे, देखा, पानी छिड़क के मारा, पानी छिड़क के मारा। देखा और देखल्ली के बाद में क्या ना, अबे तुम्हें अबहिने ओलार के मारा, अबे तू जानता तू से कमजोर ही, तोरे भरका ही चढ़ के डूम देब, यहाँ हग मूत मरवा। हाँ, बरबरा ना बुढ़ऊ, नहीं तो पे मारा, अब जाते हम, हाँ, पैसा, हाँ, हाँ। मरबा, मरबा, हाँ, सारे। पैसा चाहिए, अगर ना पैसा देबा ना, हाँ। जनते 100 जंगुरी से घिउ ना निकला, हाँ। अड़ी कही निकाल लेके चला जा। हाँ, हाँ, जा तू हूँ और जे आए, वो टेंट हम देख लेब। जा, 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 हियाँ से निकल लग, हाँ, कपड़े। जा भैया, बोलो, मुझे पैसा मिले चाहिए माँ, बस। हाँ, पैसा ना, बाबा जी का घंटा ले, बहुत जने आए, सर, वो आए हैं, पैसा लिए, बयाना क कानी के पैसा देत इनका। जा सारे, चला जा, मूड आज सही ना है ना, थोड़ा कम सही बा ना, तब तुम्हें मार के आज पटरा कर दी। एक तो ससुरे हमरे घरे में घुसा आया, आज सार हमें चाहे मार के चला जाए, कोनो परवाह ना, ना, घरे में घुसा है, मेहरारू लेके सरऊ चपका है, इनका ससुरे इनका चाहे मार डारा हमें, कोनो परवाह ना, ना। सरऊ गुंडा, हाँ, गुंडी आवे तो गुंडा ही झाड़ देब, जा। बहुत जने आई चलते सोए, आउ उचार लू तू। कहाँ सोई, पहले जाई, नहीं, सोई ली तो जाई। अरे बाप रे बाप, अरे माई हो। नहीं, पहले जाती हम, देखिए ससुरे का करता है, फिर बताइए। अरे बाप रे बाप, इनका देखिए सरऊ, लइके मेहरारू सोवत है, इनका कोनो काम तो है ना, जाई देखी तो। हम लोग यहाँ गए रहन यार, टेढ़ी अंगुरी घिउ ना निकलत। इनका तो आज बताए था। अमन, ए अमन। का बा, मैं का हुर्र हुर्र करती यार? कौन सा हकत? उठबी पहले ते। यार। कुछ तो खपड़े में टेंशन है नहीं ना? टेंशन बहुत यार, घरे दुआरे, मेहरारू, लड़का, बच्चा, सब बहुत टेंशन यार। अरे यार, यारी ना कहा था हम। तो कौन वाली कहा था तू? दोपहरिया में रेले चलाया, सो भारू करे यार। अरे, वही भुसवा वाली। कौन भुसवा वाली? अच्छा, अच्छा, वो भुसवा वाली। हाँ, अब ता दिमाग खुलता, अब 12 बजे ना। पोल खुलता, 12 बज गया है ना। ता 2000 रुपया रही, हाँ। हमार 5000 रुपया यार, अब हमहू गरन परसों यहाँ से पैसवा मांगे। कहा था, "चला जाए ना, भुसवा झलिया में भर के तू फेंक देब, हमरे दुआरे आया ना।" अरे यार, अब हम गए सा डंडा लेके रपट ले बढ़ू ना। हाँ, तो सीधी अंगुरी घी निकले ना। सीधे अंगुरी से कहाँ घी निकले यार, सीधे डाल बस, सीधे निकल, टेढ़ी करे पड़े अंगुरिया। टेढ़ी ना, पूरा हथवा डाल के ले लेबे। तो हमरे लगे किया जुगाड़। कौन जुगाड़ा हो? ओकरे घरे के पीछे बोई बा जोंधरी। कहू सास न ला। कहू ना, तुम से बतावत है। हाँ, कहू सास तो न ला। लंबा लंबा फरा बा। आओ, स्लो में, हाँ, तो? लंबा लंबा फरा बा, मोट मोटा है। का, का बा? जोंधरी, जोंधरी। जोंधरी, और का बा? तो ओका कब चला जा, तोड़ के अब बाजार अउती नहीं है। ए, बेच के हाँ, तो आज झगड़ा बाजार है ये बा। हाँ, लेकिन दोपहरे ना चला जी। तो? झटका लगाया है। और तो यार, काट देंगे, काट देंगे, हाँ, काट दिया जी। तो कब चला जाए, ई बतावा। अब्बे चला के बाद मिलके तू चला मिल लिया ना। नाहीं, हम ना जाब, सीधे अंगुरी घी ना निकरे, बताओ दी, तो अंगुरी टेढ़ी करे के पड़े। तो चला जाए, चल के झोला झाल वाल ले लिया। बकायदा भर के आज बाजार गया है, संझा के चला जाए। रात के हला, रात के, अब तू डंडा ले ला। अरे रात की हला जे सब जने सियार आवे, पीट नहीं है लुहिया लुहिया कह के। हाँ यार, कुकरो नचा देंगे। हाँ, तो का कहत रहे? हम कहत ही, हम आएन तो बुढ़ौना सोवत रहा। दुकानिया के लगा? दुकानिया बगल ही, जस्ट एकदम बगल, ई दुकान ही है, ऐसे बगल में सोवत है। हाँ, तो उनका का जान पड़े, चला फिर चला जा, हम गोरू खोले का है, नहीं देर हो जाए। यार, अब तो यार 12 बजता है। तो का हुआ, 3 बजे गोरुओ तो खोले का, अबे चल तो टाइम ये लागे। हाँ, चल टाइम कौन गाड़ी घोड़ा है कि ओसे चले का? गाड़ी न साइकिल ले जाए, ना पैदल चले का। पैदल चला जी, नीचे कहीं हला जी। एकदम शांत से कहू, आरे बगल देख ला। हाँ, हाँ, तो चाँप के झाल में भर के लइ चला जाए संझा के बाजार। हम तुर तुर बहावत जाब, तू बोरी में भरत जाया। हाँ, ठीक है, चला, अब चला जाए ना, टाइम होत है। चला। ऐसे ना भाई, ऐसे ना। हाँ, हाँ, चला। कहाँ ले बा? मुँह मा? अरे यार, बोरी तो हम भुलाई। अरे यार, कई दो बा। जा, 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 बोरी लेके आ। आज बुढ़ौनो के ना बधिया बैठउबा। 5000 ले है ना, कि 20,000 के छूबे बुढ़ौनो बताई। चला, ये पूरा झाल लेके हाँ, जा, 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 चल, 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 हाँ, चल, चल। अरे बाप रे बाप, पेशाब लाग गया है। आधा घंटा रोके ही सरवा। ये ससुरा एक ठो 20 मिनट होइ गया इनका, ससुरन का का बताई, इनकी नानी के नाक मारू। 1 घंटा होइ गया ससुर का बोलावत बोलावत, पहुड़ गए यहाँ सब जने, नतियो सार ना सुनता, बहुत तेज पेशाब लाग गया। बुढ़ाई दाँव का बताई, ज्यादा खाना खा ला खेते भाग गया और ज्यादा पीला पानी। अरे बाप रे, जाई पहले पेशाब करी। अरे मम्मी हो, बहुत पिरात है। बाप रे बाप, का बताई, ज्यादा होइ जात है पानी सानी तो पेशाब बहुत लागत है। चली पहले एक कोने पेशाब करी। अरे माई हो, बुढ़ाई जात इहे सब होत। आ तेरी माँ का जय बोलू। का बताई, खाना खा ला त खेते भागा, जल्दी उठा। आए, ई चरियुआ में, जोंधरिया में कौन चीज आ खड़बड़ खड़बड़ लील गा, हलगे का? अरे हो देखा, जल्दी जल्दी उतर। अरे बाप रे बाप। माई हो। आए, कौन लील गा है सारे, बड़कवा है का? अरे हो देखा, हमरे जान दोपहरी में हलगे तरवा ना, करंटवा ना चलता है का? हट, हुर्र, हट, हुर्र। रुका सारे, इसके तू न भगवा। हमें लागत है दो तीन गुम्मा मारे के पड़े का, गुम्मो ना दिखाता है। हट, हट, ले, ले। हो देखा हो, कौन, हाँ, बहुत तगड़े हिलत है। रुका रहा सारे, रुका, दो तीन ढिल्ला तुहे, रुका, ढिल्ला लाई के आई, घरा से ढिल्ला लाई। अब्बे सारे के मारी दो तीन ढिल्ला। रुक जा, रुक जा, बाप रे बाप, लावे दा ढिल्लो। हट, हट, हर्र, हट, ला, ला, सारे, हट, हट, हट। कौन लील गा है सारे? अरे कौन? का रे तू? का दादा? के सिया? दादा जान गए, दादा जान गए, दादा। का बे, अबे तो आधा घंटा पहले आ रहे ना? हाँ दादा। नहीं ना आ रहे आधा घंटा पहले ना? कावा, कावा तूरे आ देखी तो। अरे कुछ ना दादा। बेटा देखी, देखी कावा। अरे तू दादा, कुछ मार देवे कुछ ना दादा। तू रे खेतवा में तो नरिया खेतवा में का करता है? देखो अरे तो। एक भुट्टा है दादा बस। भुट्टा तूरे आ रहा है? और का? अबे ससुरी, अबे कच्ची कली इसके बाद तूर लियो। कच्ची कली मजा आवत खाए में। हाँ? और का? अच्छा बे, उहे है लौंडो ना लमकवा, जौन भुसवा लिया रहे दिन वो में। हमार हमसकल आन, हम ना आई, हम दूसर आई। और तू? दादा, मैं 5000 रुपया ले आके अदा करे आवा रहे। तो चोरी करके अदा करबा? तो दादा, पैसे ना दे तब का करी हम? वही एक दाना सौदा बताए, बयाना ना लौटत हमरे सारे। तो जोंधरिया हम गए लाई बेच के अपन निकाल ले जोंधरी 5000। तुरबा? जानता और का? कितना मेहनत लाग गया हमरे सारे? अरे तो पैसवा दिया, मेहनत ना लग रही 5000। हाँ? हाँ? तू बयाना रहा है, एक ना जानता है। बयाना है, जो खड़ा है, ई सब का कामे आए। बयाना है हमरे सारे, तू और का? चला सारे, तुहें दू जने के ओरहन पहले दी तोरे घरे जोंधरी। ओरहन, ओरहन देबा, ई सब जोन बचा है ना, इहो सब ना बचे। हाँ? और का? इतनी नरम जोंधरी, ये पेल दे, कनो ओनो में चला जाए, रात मर मुरा जाबा हियाँ सारे। अगर 2 घंटा पहले टाली लगा देन, तूर तूर सब लदा दे होते, तो का पहले पहुँच गया तू? थाना पे केस करब तोहरे दू जने। केस का करबा दादा, तुम्हारा पैसो काहे ना जा फिर भुसवा वाला? बयाना क पैसा ना लौटत, सौदा तो बताई इहो के बयाना दे दे, जाई खाई लड़किया बच्चा, हाँ, खाए का, का करबे? ठीक है, देखा, अबे पाके देख रहा, कच्चे तूर ली, हाँ? तो जब तू पैसो ना देत रहा, तो हम सब कहीं चला, ये तोड़ ली। अच्छा, ये बतावा, आए रहे तूरे खाए, एको दाम पूछा कि हलिन गया चोर इसके? तो रहा है तू? पैसवा लेते हैं, चार दिन दौड़े हमारे घर, पैसो, पैसो दे दिया, पैसो दे दिया, भुसवा ले आवत। अभी सब पूछे कर, करबे हम। अच्छा, पूछबा ना हल जावे। और का? चलते केस करे तोरे जा, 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 दोनों जने चला। चला, चला, घरे चला, हाँ, चला, केस करब, चला, चला सारे। चला, चला, मैं बताई का तो केस करी है, बुलाओ। पहले खुदे पहुँच जाए। रुक जा, फंस गए। अरे बाप रे बाप।